वाला जोन्हरी मकरा बोइ दिहे है, का जाने धुआं फूटा जाए, ओमन बाल लागे दौ ना लागे। हमार मन कहत रहा तिल्ली बोइ दिहे होई तब अरे हो पेराय के सोहरी बनाई जात है, हैं? मुला का कही, हमरे जवन इन्हने बाइन, इन्हने हमरे सुनबई नाई करतीन। हमार बुढ़ाई में दिमाग ही नाई काम करत, भगवान हम कवन बात कही, हमरे कुछ समझे में नाई आवत। चल, जौन बोअब, जौन बोअब, जहरे के जाई, का करी, ऊपर पड़ जाई। ए भौजी। हाँ? एक बात जान लेहु। का भा? हमें जब तउआ चाहे तोहे जिन तउआ। का भा? अच्छा, जब कुकुर तू रखे हो, हाँ। और तो अपने कुकुरे खियाए ना सकत हो है, का रखे हो? कसार जहर दे दे, मर जाए। अरे राम रे देवर, तू मानत ना, हमार बात सुनत ना है, जाना? इतना ओका दहजरक चौदह खियाए जात है। हे, इतना इतना रोटी पाथ के दुल्हनियन देत ही, जाना? पाथ के देत ही न, हुआ जाए के हमार जौन बाटे खाना जब बन के तैयार भय, पतोहिए कहे, "खाना लखत रहा बाबू, हम आवत ही।" एक जने के फोन आए, हम बतलात ही, कुकुर साला खाए, और जब खास खाबे के सुई खाना देखत ही मुहूर्त, तब हमार निगाह परी। हे कहे देवर। तो सर्वनाश कइ दे। हे देवर, कुकुर बिलार हन जाना। अब का करी, कुकुर बिलार कई घर के बानी। कुकुर बिलार ना, ओका बांध के रखे। ओका बांध के रखे, जानता हूँ। अब एक कुकुर हमार कमजोर बाटे, दौड़ा, ओका धक ढोला दाब दे। अब कुकुर हमार जौन बाटे एकदम घायल होइ गया, ओकर खाली सांस आवत जात बा। हम जाता एफआईआर करे तोहरे कुकुर, तोहरे ऊपर। तो ढोड़वा दबाई न देस मरी। हाँ? कुछ ना। कुछ ना है, हम चलता ही एफआईआर करब, के इनकर कुकुर मनबड़ बा, हमरे कुकुर के तोड़ देबे, हमार रोज नुकसान करत बे। समझू का कहत हूँ? ए भाई, सिकड़ा पगहा ना लगाओ, जौन करे खोज कैली है। अच्छा, जाना? बिहान तब टांग ठांग तोड़ दे, मार दे, तो रहन लग दौड़ी अब। कैसा टांग तोड़ देबा? काहे टांग तोड़ देबा कुकुरे का? ऐसे नुकसान करे? ओ हे बूढ़ा हे। हाँ। ई बतावा, हाँ। ई कुकुर जियौले हो कि पिल्ला का जियौले हो? हमरे लड़का के गल कुल दूध पी गल, हमार लड़का का हो? कितना बतावा? बतावा, कितना और रहन लेबू? हमार का दिन का लड़का हा, हमार 2 महीना का लड़का हा, ओकर तारू न चटकी? तोरे शरम नाई लगा बहन, चारों ओर चिचोरा जिन जा, वहाँ कुकुरा के जवन कहे खोज कहत जा। कुकुरा सब काहे जियौले? कुकुरा तोर भतारा का? कि तार बिटिया बेटवा काहे जियौले? अच्छा, जब भतारे वाली बात करत हऊ ने, हाँ। सबका छेड़ियन जब मारे घरा में हिल जात हिन, तब ना केहू के बात आवत। कहिया हमरे छेड़ा ना बुढ़ऊ छेड़ जियौले, हमरे कहाँ छे, हमरे खे खसी बा, छेड़ ना, उनका तो बांध खियावत है। वाला खसी से दर्शन करे ना देखा आवाला, ऐसा बतिया दर्शन करे आवत। अब हाँ बोल तो बड़ा सबके छरछरी बरत है। छरछरी बराला? ई बता। तो सब अपन अपन बांध के रखे है। गैया भैंसिया अपन अपन बांध के रखे रखे। दूध तो हमार लड़का पी। हमरा दूध ना बेकत, दूध दे। तोहरे दूध ना होगा? तहर नतिया कैसे ढकेला ला झड़कला। हमारे नतिया के बहनी मोल आवत है, जान। उहे दूधवा पिया दे, ओकरा कुकुरा को उहे दूधवा पिया दे, ओकरा नतिया के जिन पियावा। अपना के खाए के अच्छा, ये देखा, बहुत साथी गवाही जिन त जाना, जब तोहार छेड़िया बकरवा आवत हमरे घर मिल जात है ना, हाँ। तब ना आई होता भौजी के। छेड़िया बकरिया रखा, ऐसे बतियावत बा। चुप रह तू, वही बात करत। कुल मिला के तू कहा का चाहत हो? ए बड़की माई, ई कवन कुत्ता पाले हो तू? हमार भौजी सोने उनके बेड में जाके सोई हो। आय? अरे राजू, मुँह ते देत सरवा वही पे। अरे भौजी के लगे तुम जाके सोई हमरे। हमरे मान लगे बेटवा, देवर, हाँ। मान लो भौजाई रहन, कुकुरा देवर रहा, तो सोई के तो का? तोहरा लगवा लेके सुता लो कर, अब कुकुर बिलार देवर हो के रह गई ना। अब ये रह गई कि केहू के देवर नानू के खुद ही देवर बाटे। कवन कुकुर बिलार सुतावे के जरूरत? अपने लगे सुतावा। सुना, रह गया, एक बात कह के पकड़ के रखा हो के बहाना। एक बात कह के जाता ही। कहा? कि हमार नुकसान भा बाटे, हमार परिवार पूरा वैसे सोई गए। हम बोलन के बतलाते हैं, साला एक हमरे पीछे मुँह दे टांग उठाए के, तब हम देखे जानो। कुकुर के हर के बरगे ना, जानक नहीं। ना हर के मुँह ते का मुकदमा हो जाए। अरे मुकदमा राम रे। मार के टकरिया तोड़ दे। तोड़ दे जाए। तोड़ दे, तब इनके समझ में तोरे साथे का भौजी? अरे भैया, हम मोल का दूध ले ला, मालूम, 50 रुपया लीटर का, गैया का। हाँ। हमार जान तो 2 महीना भाई, हमार लड़का भइले भल ना, ओकरे दूधवा पी गल, पी ले के बाद जन उ बचल, उ कमरिया ना होला, हाँ। ओही में कमरिया मूत देहले। बतावा। अरे भले मूत दे। ए, मन बढ़ी बतलाता ही। हाँ। मन बढ़ी बतलाता ही। चारों ओर सब चीज चरत का करब हो? का करब हो? एक बात है कर। का के करब? उ तो जियौले हो। बांध के रखा ना। कुकुर बिलार क्यों बांध के ना रखा? एक बात ही करे। हाँ। छोटू तो से कहते, सीमे तो से कहता ही। हाँ। सुना, अब हम चलता ही ने, अब तीनों जने दस्तखत करे के कागज बनवात ही, मैं बबऊ राम, छोटू, सीमा, हम लोगों का नुकसान इनका कुत्ता बराबर कर रहा है, हम लोगों के ऊपर मूत रहा है, हमारे के कुकुर रही सर्व बहकाए ले। अब हमरे भौजी के लगे जाए सो बस। अब काहे तीनों जने ऊपर हगबाऊ अरे तो ना मालूम है, रेप के केस में फंसा दे बूढ़ा के। हाँ। ये नहीं जिए, अरे, यह कुकुरा रहा है या? यह रहा? यह कुकुरा रहा है, या सर, तोहार का कह रहा माई हो, अच्छा, तोहार का नुकसान कैसे है? अरे, बच्ची काट ले। तोहार कटबन के। अरे, देख ला, काटन हम ना काटे। यही के काटे, एक ऐसे मनबढ़ी बतलात है। देखला काट के आए है, देखा, देखला है, मनबढ़ी बतलात है। कपड़ा के तोप के लेके बैठल साया के तरे। हाँ, तो देखा ना, ऐसे तो अपने देखा ना, आड़ करे हैं। आड़ ना के रहा, हे सब लोकेशन, अपन सब छुपाओ। लोकेशन सुन ल, सीमा सुन ल, छोटू सुन ल। हाँ, बोला हम चलत ही ने, वह दस्तखत करब, तू सब दस्तखत करा, हम FIR करब, नहीं तिनकर कुकुर आ जाए ने, ओका तू सब परचाय कुछ खियावत रहा, जाल बहाई के कुकुरा हम लपेट के मारी ना, मार के बहा देब नदिया में, पता नहीं पड़ी। अरे पाप परे ओके पाप परे देख ले, जमर रोज। पाप परे चाहे जवन जवन और जौन हमने के ऊपर रोज मूतत हगत बाटा ओकर, तब। हमने पाप ना चढ़त बा। इनके ऊपर FIR करा ना। सुना, हम जात है, कागज तैयार कर, तू सब दस्तखत करत जा। बैठा, बैठा, सुना, ना सुना। बैठा। बाप दादा मर गए, मेहरारू खाते लात खात खात। आ यहाँ नदी गड़ी अब तोहार FIR कुकुर ना रहे। ज्यादा बोला कहूँ ना, आज के बाद अगर हमारे दरवाजा कुत्ता चल गया और ना तोहार झोटा उपाड़ के मर ली, तो एक माई बाप के बिटिया अरे जा, जा, जा। हमरे भौजी लगे अगर दोबारा गए तो उनका मार खात को तोड़ नहीं, पहले बता देते। जे सोवे ले आ रहा, सबके लगे हमार कुकुर सोए, के का करे? सबके लगे सोए। अरे सोना भले। हाँ? जब मैया बोलावा कहीं कुकुर के, तो जाबे करे, सोबे करे। हमरा बच्चे कुकुरा काटे जगह सुई लगवाओ, ना फिर FIR करे। सुई ना सूजा लगवा दे, माई नहीं तो। आ यही ना सुई या सूजा लगवावे, नानी हमार। ऊपर पर आई जाए। जा, भाड़ में जा। बतावा, अब भाई हम दतुइन नाय के है, इन्हन के बात सुनत सुनत हमार करेजा फाटत है। हम कुकुर जियाए है कि जीव का काल जियाए है? नदी के गाड़ू लोगे, माई लोगे आई यहीं, जवन नाय तवन हमका ओरहन देत ही। भले, अच्छा, जाए ओलरे बैठे त भले रहे। अरे भौजी। का हो? नाराज त ना है हमरे ऊपर? काहे ना नाराज रह? सब जने जब एक एक बात लेके उठबत, नाराज ना रहबे? अरे पगली, कुकुर ससुर हमरे कपारे पे मूत दे, चोर कुकुर हमरे टेंशन ना है ने। हाँ। एक बात बा। का बा? अब इतना हाव भाव न बनाए होइत ने, कुल FIR कइ देती, अब जब FIR हो जाए तो दिखाई देती कुत्ता पागल हो गया तो गोली मरा जाता है। हम तोहार कुकुरो बचाए और जौन बाटे सबके हम सलटाए लेब। लेकिन एक बात मानत तब। का? हाँ? का? मनबू? कहा, माने लाए हो, जरूर माने। सबके रोक देब हम। कहा तो। कही? कहा। अरे चोरी चोरी खाई गइलू केलवा, अरे चोरी चोरी खाई गइलू केलवा, पता चली होई जब बवलवा। ना समझत हूँ? ई का कहत ह तू? बड़ी नीक लगत है। अरे चललू डगरिया, कमरिया हिलावेलू, जात बजरिया नजरिया लड़ावेलू। अरे चोरी चोरी खाई गइलू केलवा, पता चली होई जब बवलवा। समझू ना है? समझत हई। तोहरे कलकत्ता है ना? हम यहीं पर आही। वैसे टहरत घूमत ही है, मन के मौज लेत बाटी। तू काहे का चाहत है, ई बताओ। हम तोसे सोचत है कि बराबर मिलत जुलत रही, जवन तोहरे ऊपर समस्या रहा, पैसा कौड़ी कमी पड़े और कोनो कमी पड़े, ओका हम पूर करे के तैयार है। चलो ठीक अब बा। ना समझत हूँ? समझत ही। हाँ? मतलब तू प्यार करे चाहत है? अब हम अपने मुँहे कैसे कही? अरे हम कहत हई, लेकिन हमहू जौन कहब तू करबा? अरे ललकी टिकुलिया जिउआ मार भौजी सटले बाणी। कहा तू का कहा चाहत? माना त कही। हाँ, मानब, मानब। हम तुमसे बराबर प्यार करब, बराबर मिलब। हाँ, ना? लेकिन? लेकिन हमार एक शर्त बा। का शर्त बा? हमें एक ठे मोबाइल देवाए दो। मोबाइल? हमरे मोबाइल ना दो। टच वाली? हाँ, उहे टच वाली। पागल नहीं, चला तोहाँ खमसम, खमसम के बेसाही देई। खमसम का? हाँ, के खमसम के जवन। ना, हमें एप्पल वाली खरीद। हाँ? एप्पल वाली। एप्पल वाली? ते पागल नहीं थे। चल हम खरीद दे भौजी। ठीक बा? हाँ, ठीक बा, लेकिन इतना बा, तू बराबर मिले जुलत रह। बराबर मिलब देवर, जैसे का बा वैसे मिलब। अरे भौजी, तो एक मोबाइल का, चार छह मोबाइल देब, हम मोबाइल के लाट लगाई देब। चला, ठीक। अच्छा, अच्छा, तो मैं चलता हूँ। चला। बतावा, अगर हम एप्पल का मोबाइल पाई जाबै, तो प्यार करे हमार जात का बाटे? मने यारा गारा नत्था खैरा से प्यार कइले था। अरे तो गाँव पड़ोसी हमारा है, हम ऐसे प्यारे कइले तो का जाए? मोबाइल ये हमें दे, हमार जात का बाटे? चला ठीक बाटे, दे मोबाइलिया, कुछ दिन चलाओ, ओकरे बाद जब हमरे वो आए जाई त मोर के लतवा सोहरिया करवा दे, नदी गड़ी के, आई हम मोबाइल लेके फुकौ।